दतुला बुआ हो, अरे आओ लइ जा, धमकउआ रोटिया बनि गए। ए दादा, जैसे गोहरान तैसे सुरसा डाइन दतुला बहिनी। हे जबले लइबू ना हमके झुलनिया सासू जी, सासू जी, तबले करब नहीं चैत कई कटनिया सासू जी। ए का, आज बिना कटाई लिहे केहू का उठे का नाई, अभी नहारी वहारी नाई कई जाई। बाप रे बाप, इतना मोटा मोटा रोटी कैसे बना ले जा रही हो? गोड़ ऊपर मूड़ नीचे कई का है। मजाक हमेशा अच्छा नहीं लगता है कोयली देवी तुम्हारा हमें। कैसे ना हंसी लागे जब हंसी लागे वाला बतिये करत हो तू। एक तो मुझे इतनी गर्मी लग रही है साड़ी पहनने के बाद कि क्या ही बताऊं। एक तो ब्लाउज, ब्लाउज के अंदर जानती हो, फिर साड़ी, फिर पेटीकोट, ना जाने कैसे औरतें जीती हैं। एक साड़ी के पीछे चार चार पांच पांच कपड़ा लपेटो पूरे बदन में। तो कही तो है यही नाते भली भा कि तू पहिनतू तो हमहू पहिने क पाई, तैसे पहिनो जैसे पहिने रहू तभी ना पैंटिया बुसटवा ब्लाउजिया देखात रहा। अरे, मैं पैंट पे ब्लाउज बिल्कुल नहीं पहनती हूँ, मेरा टॉप था मिनी। तनिक संभारी संभारी बोलो, ई सहियर वाला अड़गम्मा भाषा ना बीचे बीच में लगावा करो, इतना जितना बोलत हूँ उतना तो समझ लीत है, बकिर तो कान का अड़गम्मा भाषा वही में डार दिया करत हूँ कठिन का। या दतुला बुआ, दतुला बुआ हो, अरे आओ लइ जा, धमकउआ रोटिया बनि गए। ए दादा, जैसे गोहरान तैसे सुरसा डाइन ऐसा प्रकट हो गई। का बोला है कोयली दुल्हनिया? अरे क्या बोलाई है, पता नहीं क्या कह रही है, धमकउआ रोटिया बन गे, आओ ले जाओ। हमार नकलवा उतारती हो तो तू और नीक लागती हो। और क्या, ऐसे नहीं बुलाई हो दतुला बुआ को चिल्ला के तुम? रोटी और तरकारी बन गया दतुला बुआ, नहारी और चटनिया पीसी है, ननवा पीसी है, ये गुनतारा सहेर वाली। देखो कैसे मुझे सहेर वाली गुनतारा कहती है, मेरा गुनतारा नाम नहीं है। आज से तहार नाव गुनतारा ही रही वीडियो मा। तोरे ऐसा लड़ा करती हो कि खाना बनावती हो, नुआ नुआ ने ढेर होई जाई, डिस्टर्ब होई जाबू। रह दे दतुला बुआ, आज हमें बहुत हंसे का मिलत है, बहुत खुश हई बुआ। हमें ऐसा मनई चाही कि जे एक ठो बौरा बन के बगले बैठा रहे और मौज से बनाई, कुछ नहीं नुआ नुआ ने ढेर होई। यह सहरवा वाली दुल्हनिया गुनतारवा केतना ननवा पीसे है, काव काव ननवा मिलाए रहे, कहूँ ऐसा न हो केहू के नीक न लागे तहार पीसल नुअन। अरे तू का जानो कि नहारी के साथे नुअन कैसन होत है। दतुला बुआ उद्घाटन कई दी जौन नाव धरायन। बताओ हो गुनतारा। पहली बात तो हमें गुनतारा मत कहो। ओ लियो दतुला बुआ, ये तो कुछ जानी नहीं पावत ही। तुम्हें का मालूम कि गुनतारा केका कह जात है, जे विश्व में सबसे सुंदर स्मार्ट रहे और पढ़ा लिखा, तेका गुनतारा कह जात है। तब तोहर नाव गुनतारा धरायन है, वैसे नहीं। OMG, अरे वाह, अरे, अरे, हाँ, हाँ, गुनतारा ही बोला करो हमको, गुनतारा ही। उल्लू बना लिया। सहरवा वाली सही आधा बउरही होती कुल। अरे दतुला बुआ, अपन हथवा तो इतना टाइट कइके तू खड़ी हो, जान परत है फट्ठा। अच्छा, हटाई थरिया। ऊ तनिक पिराए लाग रहा ना, तो वैसे टाइट कइके खड़ी होई गए रहन। अच्छा सुनो, उहे जौन बसवा वाला झबियवा बा, वही मा 15-20 ठौरा मोटा मोटा रोटी और दोनों मेरका ननवा और तरकरिया कुल दियो, और बाल्टी मा पानी एक जनी चल के भरो, हम लइके जाई नहारी दई, काई भौजी ओजी भुखानी होइहैं, चिल्लाते कटकटाते होइहैं हमरे ऊपर। हमारे ड्यूटी लगाए रही कि नहारी लइके तू आयो, और बड़कू का मेहरारू और नरदा है का मेहरारू नहारी बनइहैं। अरे तो बनाई तो है हम, तहार अखिया फुटा है, देखती नहीं हो कि बनाई था, बनाई ली तब देई। हम भी तो नमक वमक पीसे हैं अच्छे से। जाओ हो दतुला बुआ, बाल्टी का पानी तू अपने हाथ से भरो। इन्हें अगर कही दियो तो ये नल चलावे जनते नहीं, जाने तो जनते ही, नल चलावे के नहीं जानी। बकिर तो ये दतुला बुआ, अरे थोड़ा ही का हैंडलिया ये मारा ही नहीं, और मुरचान मुरचान पानी भर लेनी, और केहू का पिए को दे देती जो केहू ओढ़ावत है। जांगर नहीं लगावा चाहती, चोर होत ही। ओ लो, मैं चोरी करती हूँ, ईमानदारी से पानी भर के देती भी हूँ। चोरी करके कहीं पानी पीती हूँ जो चोर कह रही हो? काम चोर, काम चोर, हैंडलिया मारा नाई चाहती हूँ, मुरचनहा पानी भर के दे दिया करती हूँ पिए का सबका। हे नाई बाऊ, तब रह दो, आठ बाल्टी पानी पहले बहाए देबा चलाए के, तब पानी भरबा नाई। भौजी ओजी कहिया मुरचनहा उठाए लाही, हमार मेहनतियो डांड होई, हमें फिर से लइके जाए के परी खेते। सही बात है, बड़कवा के मेहरारू से नाई भरावे लायक है, जाए तो हम अपना भरे लिया। हाँ दतुला बुआ, वह तो जाओ। अरे फियाला मोरी चढ़ती जवानी कबूले लगन लागी। हमारे वीडियो देखे वाले बहुत दिन से हमारी कुल गाना नाई सुने पाए बेचारू लोग। हे राजा जी, बाजा बाजी की न बाजी। ओहो, शुरू कर दी तुम भोजपुरी सॉन्ग, हमको बिल्कुल पसंद नहीं है, मेरा सर दर्द करने लगता है, कितनी बार कहूँ। तो ना सुनो ना, अब उठ के चलो, तोहार काम खतम है, ऐसे फुटो फुटो। हाँ, तो मैं जा रही हूँ। मजा आई गया, गए बउरहिया, गए बउरहिया। अब जाई के एक रोटी यही में से मोट का चोरवाई का नोनवा पोती के हाली से खाई का एक लोटा पानी पी लिया भाई। ससुरी अम्मा चोरी चोरी पेट वेट भरिया रहे के चाही, दम्मा दम्मा काम करे का परत है दुनिया भर। यही नाते गाय का हटायन है। ये बाऊ, आज बहुत हंसली है, कहूँ राती क रोवे का ना परा मर्द झगड़ा कई का। हे का हो, तोहरे दुइ जनी छटक के गई, वहाँ बैठू कटैबू नाई? अरे अम्मा, तनिक गटई सुखात रहा, घुसुक के चली आवा गा, पानी पिए ही, गिलसवा लावा नाई गरा बिना होए। हाँ, दुई कुल्ला तनिक मार वार ली तो आई थे तोहलिक जिज्जिस कहो कुछ गावे बजावे। ए हाँ रे मोटकी, तनिक एक ठो कुछ मन मन साइन करते, थोरे कही बहाना सब सोहताई लेत। ए वाह, देखो दतुलो बहिनी आवती है, मूड़े पर धरिया नहारी लइका। ए फुरे हो दखिनहा, एक बाल्टी पानी लावत ही। चलो दादा, कम से कम एक बाल्टी पानी लावत ही, घटी तो नाई पियत काय। हे जिज्जी, तनिक एक टोका गौतिउ, तोहली कब्बे आ जइहे दतुलो बहिनी। हे जबले लइबू ना हम क्या झुलनिया सासू जी, हे तबले करब नहीं, हे तबले करब नहीं गेहूं कै कटनिया सासू जी। बड़े खर्चम डरबे रे सोतनन। हे जानी ना कमीनी नइहर का झमकेला, रोज रोज सासू हमके रउआ फुसलैलिउ। हे चली पहिले सोनारवा दुकनिया सासू जी, हे चली पहिले सोनारवा दुकनिया सासू जी, हे तबले करब नहीं चैत कै कटनिया सासू जी, हे तबले करब नहीं गेहूं कै कटनिया सासू जी। हे साल साल सासू जी रहेला उधारी, एकर से नीक रउआ रखी पनिहारी। हे अम्बा मिली नाही चाटे क्या चटनिया सासू जी, हे अम्बा मिली नाही चाटे क्या चटनिया सासू जी, हे जब ले लेबू नाही, हे जब ले लेबू नाही काने कै झुलनिया सासू जी। हे चले नाही दिया बैराउर कौनो चलाकी, अब की चुकावे क पारी बुढ़ाया की बाकी। अच्छा रे। हे आज मानिला जिज्जी कै बचनिया सासू जी, हे आज मानिला जिज्जी कै बचनिया सासू जी, हे तबले काटब नाही, हे तबले काटब नाही चैत कै कटनिया सासू जी। अरे बहुत नीक गायु कुल मिली रे, अच्छा लाई देबा झोलनी असौ। या ललका दखिनहा, तोहरे लोग नहारी निकारो, सबके संती दुई दुई रोटी और वही पर नून और वही पर किनारे तरकारी धरत जाओ। हाँ जिज्जी निकारी थे, भुखिया तो सबके लगला है। हे भौजी, अरे पनिया लिहे लिहे गरुआत हई, एक जनी चलो उतरवाओ भाई। हे सुनो हो, एक जनी उठ का बाल्टी का पानी उतरवाओ, दतुली मूड़े धरिया बाय, अब ही एक पहटा लगवाई दियो, तब खाए उठाओ। हे अम्मा, अभी लेहनी आवे खाए, लेहनी अहू बाकी है, पहिले लेहनी आई लो लगे हाथ सब है, नाई तो नकसान होइ जाई, बयारा बहुत तेज तेज बहता है। देखिए दखिनहिया, हमारे भूख के पेट में चूहा कूदत है और ये लेहनी आवे वाला पेल नहीं बीच में बात। जिज्जी वा बासी रोटी मार के आ रही तो उनके भूख नहीं लागा, हमरे लोग दतुन कई कई वैसा चल दिया है। हाँ, वही कुल का असर है उनके पेटिया में। हे भौजी लोग, अरे तराय तराय हंसिया काटियाओ, काहे से ई कि भुसो तो बनी जब दावे खायसो। ऊ कुल हम पहले में बताई दिहन है कि तोहरे लोग तराय तराय हंसिया काटियो, नहीं तो नकसान होइ जाई डीला। काहे से कि जब मशीनी से दामे के बाय वका तो भुसो उसो निकरे सहीगर। आय अम्मा, कंबाइनी आवत रहा हर सलिया तो बड़ा नीक रहत रहा, अपन काटे साटे देता रहा। यसो दहिया पूरा छरछरात है, खजुआत है। अब कानी कहे 4-5 सलिया से काटे का आदतिया छुटि गा है। अरे एक साल तो गोहूँ आगिया लाग गा रहा, जरि गा रहा, छुट्टी मिल गया रहा। अब यसो दलदल है तो कंपनिया वाले खेत में हालत ही नहीं है, कहा था वो जी जाई हमारा कंपाइन, नरक कई दिहे दहिजरा क पुतवे। का रे मोटकी, त औरौ एक साल गोहूँ जरि गए रहा, त तोका छुट्टी मिल गए रहा, त निहाल होइ गए रहे का? आज बिना कटाई लिहे केहू का उठे का नाई है, अभी नहारी वहारी नाई कई जाई। ऐसन बात ही कह के डरवाए दिस कि एक सलिया गोहुआ जरि गए रहा, हंसाई गए न सही, बड़ा नकसान होइ गए रहा। खरीद खरीद खवावे का परा है, खचुली भरा परिवार हो। लियो ले या दखिनहिया, बुढ़िया पूरा कटाइ ली तब नहारी करे के परी रिया। जिज्जी तो और बैठे बैठे का बात हंसवाइ देत ही। हाँ दादा। अरे अम्मा, कौनो जरूरी है कि तेउरसा खेते में आग लाग रहा गोहूँ के तो सौ लाग जाई? अब लगा लगाए है तो काटी जाई, पहिले पेट पूजा होए दियो, तनिक जाए दो पेटवा मा कुछ अनाज पानी, तब तो जंगरा लागी। तब और का, ऐसा वैसा दल दल है, कानी कहाँ खेते में आग लाग पाई, इतना नमी है खेते में। हो देखो, नमी है तो डीलवा झूर नाई है हो। नाही अम्मा, पहिले खाए लेवे दो हाली हाली, 10 मिनट नाई लागत हमरे लोग का खाना खात। देखियो ललका जिज्जी, ये बोली, अब जानो बूढ़ा कह दिया, अच्छा सब खा ले, इनके फेवर में हरदम रहेली। हाँ, अब कहिए कि हाँ, हाँ, खा ले, अच्छा। ठीक है, ठीक है, तो 10 मिनट से ज्यादा ना हुआ, गबारा गबारा जल्दी जल्दी खाए लो कुल मिली, ओकरा बाद लपटियाए के कटवा लो, चाहे रात होइ जाए तौ का। ए भौजी, बाल्टी के पानी उतरवा भाई, एक जनी कह रही कहे के परी। आई था, आई था, हम उतरवाई था, झट्ट से परसवा लो ललका दखिनहा के साथे, सही बात है, दू दू रोटी मार दी हाली हाली, तब काट मिली। हाँ भौजी, बताओ।